टीप देई त सही से, चला त सही कइ देत ही, नाहीं तो डटबउ करिहीं। आह, देखा कुल खराब होत बाटे। अरे दुल्हन, हाँ? अरे मम्मी जी, हम ई लिपरी गोबरी करे बदे थोड़ी तोहका ले जा रही। हमरे देश की रिवाज बा, हमरे घरे की ना, मेहरारू मनसेधू सब नौकरी करे, सब कमात खात हैं। ई लिपरी गोबरी तोहका हमें सैती मांजे बदे थोड़ो ले आए हैं कि तू चला लीपे पोते। अरे मम्मी जी, हम नौकरी देहे यही, अपन परीक्षा देहे यही। हैं? हम परीक्षा देहे हो तो आवे वाली ब्या? हाँ, आवे वाली बाटे। हैं? कुछ दिन लागे आवे में। जब से नहीं आए तब से एक कुल तू करबू? हाँ, तो तब काम करे के बाद पढ़बो करब। हैं? मतलब एक कुल बनाई लिए तू, तोहे सहूर बा? अच्छा। एका कुल तू रहाई दे करे कि एका कुल करे बदे, घरे काम करे बदे नौकर आई जानू। और ई कुल जिन रहाई दे, हमहू ना एका करबे, करते ही यही। कुल बदे नौकर लाग बाटे, और हमहू देखा नौकरी करत ही। तोहार ससुर करत बा, तोहार देवर करत, तोहार मनसेधू करत बा, सब नौकरी करत हैं, तोहू करा खा। एका छोड़ बहावा, एका कुल नौकर करत रही अपन। अरे हम कइ लेबै। कैसे कइ लेबू? बहुत आराम से हम। नाही, नौकरी आराम से ना कइ पउबू, जब ओका पढ़बू लिखबू। हाँ, तो हम रात के पढ़त रहती और सुबेरे उठत ही, काम करत ही, फिर पढ़त ही ना। नाही, तो ऐसे ना कइ पउबू नौकरी। मनई रात दिन, रात दिन पढ़े, रटन लगाए रहत है। तोका, तू भूल गऊ का, रात दिन पढ़त ही। हम तो ना देखी थे एको दाएं। अब जब देखा तब तो इहे लिपरी गोबरी। रहत ही ना, तोका ना पता बाटे। हाँ। हाँ। अच्छा, अब रहाई दे करे की, एका कुल मनई मजूर करी ही। अरे, उन्हन कुल इतना काम करत रहत हैं। नाही, बस के रह, तू रहाई दे करे की। नाही। आखिर यही नौकरी का उन्हन करी ही, रहाई दे, हटा, उठा, उठे जा, तू अपन पढ़ा, रहाई दे का। तोहका जब हम देखइ गई रहे ना, तो नौकरी बदे देखइ गई रहे कि तू अपने क्लास में सबसे टॉप बाटू पढ़ाई लिखाई में है, तो वही के नाते देख के ले आई रही है। उठा एका चाहे ओढ़ता, छोड़ा। हाँ, चला, उठाई। हाँ, उठा अब। एकर नौकर फौकर करी ही अपन। अरे, उठा इस उठा। तोहका हम ई लिपरी गोबरी एका करे बदे ना ले आई रहे, एका बदे देख के ले आई रहे, खूब आपन कमाबू खाबू, पढ़ाई लिखे में खूब टॉप बाटू तू अपने क्लास में। हाँ, चला। हाँ। का करता हूँ, खाना बनवता हूँ का है? तब सबके तो आज रिजल्ट आई के, का भा तोहार? हम तो ड्यूटी से आवत ही। आवत तब फिर देखिए ना रिजल्ट कितना भा। हम ऑफिस से आवत ही, देखत ही सब रिजल्ट आई गए हैं। हमरा वो आई के बाटे, बस ये अनंत का आवे द्या। हैं। नहीं न। तोहने आइबे पता बे? नाही, रिजल्ट पता नाही बाटे कब आइबे। चलो ठीक बे, ओका छोड़ा हटा, रह दिया, खाना जिन बनवा। छोड़ा। अरे आज ही खा ले तू। खीर बनवता हूँ का? हाँ। अच्छा। तू कहा चला, चला बाहर। चला, चला बाहर हो, चला। चला हाँ। Train, train. अरे, फोन के साथ का? हम फेल होइ गए? के? हम तो पूरा हमेशा पढ़त रहे। 2 महीने, 3 महीने तक पढ़त रहे हम। अगर मम्मी जी जान जाइन, हमका बहुत डांटिहिन, मरिहिन। चलो जल्दी घरे आवा। हाँ, ठीक बा। केस का भे? कुछ नहीं मम्मी जी, हम फेल होइ गए। फेल होइ गए? आ खूब खुशी है, इही तो कहत रहे एक पढ़े लिखे, तो लपस लिखे गोबर रोज पढ़त लिखत रहे, रोज पूरा 12 घंटा तक। पढ़त रहो तो क्या हुआ है, अगवे तो आई है ना, यही बदे कहत रहे है कि लिपेरी गोबरी छोड़ दे, पढ़े लिखे की से। हाँ, अब रोवा तो निकले छोड़ करता हूँ। पढ़े नहीं हो तो कहाँ फेल हो तू? हाँ? अब बैठ के रोवत काहे हो? यही बदे कहा कहत रहे न पढ़े लिखे। अब रोए ना पंथ कटे। अब जितना मनई मजूर हैं, कुल के हटाई देबै। अब सबका हटाई के है, चला हो, कुल काम धंधा तू करा घरे के। अब एको नौकर ना रही। देखे रहे त यही कुल बदे देखे रहे कि आपन नौकरी करबू, हमरे घरे सब नौकरी वाला बाटे। त यही बदे तोहका ले अरे तोहू नौकरी करबू, लेकिन तू यस गोबर कढ़ी होई गयो। हैं? अब नौकर फौकर हटा, जाए। अब चला गोबर दुआर करा। ऐसे कहा? काहे कहा? वैसे तोहार कर्तव्य होई गए। रोज ही नहीं, चला। चला, चला, अब जब तोहर पढ़ाई लिखाई नाई बाटे, चला अब गोबर दुआर करा, अब ओका कुल रह दे। हम ना उठा, चल। करब। नाही, चला, अब नौकर फौकर गएन अपने घरे, सब छुट्टी दे दिए। चला, चला। अब भैंस क्या, अब ये देखा। ना करब, एक नाही, नाही, अब ना पढ़ाऊ, अब पढ़ाई चुके तो हम बहुत जाते ही पढ़ू, पढ़ाऊ। पढ़ू, कौनो किरिए में नाई भ्याऊ। अब चला गोबर दुआर कर, गोबर दुआर कर, गोरू कोयर पानी करा, चला। अब ये कुल बहारा बटोरा कुल, कुल करा, तो माई के का करे के बा। चला। आ देखा, या गोरू बाटे, उन्हन कोई पानी नहीं आवा। चला गोबर दुआर करा, कोयर पानी करा, हे कुल कतवार सतवार, कुल अब उठाई के, कुल खेते में ले गया फेंका, या गोबर बाटे। आ देखा, हम ना देखा। जाब, हम ना। हाँ ना, हे या पलरी ले। हाँ ना। हमको बहुत घिन लागत। घिन्ना मिन्ना ना, घिन्ना लागत होत। पढ़े लिखे हो तू, पास भाई हो तू, और तू अरे। हाँ, अब एका उठावा। एका हम ही मोबाइल। उठा दे मोबाइल, मोबाइल ना। चला, उठावा, उठावा। हाँ, दे तो है, वही। छोड़ा। हला, उठावा, मारा बेटा, मारा, हला, हला बेटा। हाँ, ऐसे, ऐसे। ए, ऐसे उठावा, ऐसे। ऐसे उठावा, उठावा। घिन्ना काहे का लागत बाटे? भरा ओई पलरी में है। अब इहो देखा, ये देखा, या ई सरसों तनी कुल देखा तब हम मोबाइल दा। मोबाइल ही रखा। अरे, अरे। अब एका कुछ सरसों निपटावा अकेले ही। हम ना निपटाओ। हमहू न छुअब ना, मना ही मारे। टिन, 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 टिन। अरे, एका फोन आ गया। हेलो, हाँ, तू कहत हत हम फिर से पास होई के रहब, तो होई के रहब। चाहे कुछ भी हो जाए, फेल होई गया तो का भा, हम जीत के रहब। ठीक बा, चला, कहाँ पहुँचा है? हाँ, जल्दी आवा। बस। पुलिस हमका सासू मन नौकर बनाए हैं। एक दिन हम बैंक से बड़ा होई के दिखाओ। हाँ, और वो खुद हमरे नीचे हो जाइन। एक्कौ दाई बहरे तक ना निसरब, हम से पढ़ते ही रहब हमेशा, हमेशा बिदु। जब तक हम पेपर ना दे के आउब, रिजल्ट अच्छा ना रहे, तब तक हम पढ़त रहब। हाँ। नाहीं सासू माँ, हमका मारिहिन बहुत। अब यहो एकदम सही के बाद जाई खाना पीना बनाई लेत ही। झाड़ू पोछा 4 बजे से उठ के कुल झाड़ू पोछा कुल कई ना, चला जाई। इतना बड़ा कूचा के उठाए, इतना भारी बा, ऐसे तो कुछ साफ होता ही ना बा, लेकिन करे के तो परे हमका। आओ। ऐसे ठीक ते बुढ़िया के चोटिये रहे, काट के बहाई दे होते, तबे सही रहत। नाच के नरक हो गए। जब हम नौकरी पाब तो इनका दिखाई रहब, बैंक के सुपर मैनेजर बन के रहब और हमार ऑफिस सबसे बड़ी हम रहब। पैसे। बेटा, हम ना एका करके थला कूचबा, जाए खाना बनाई ले एसे अच्छा। हाँ, नहीं तो। अरे, हाँ, का हमका नौकरी मिल गई? ए बुढ़िया, का? इधर आओ। का भाई? हमार नौकरी लग गई बा। हाँ। तब भाई है भैया, मुखिया आनी हो। अरे। हाँ, हाँ, भाई नाचा था, ये सब रोवत नहीं है। आह, देखा। जरा पलकी वलकी काटे, सब कुछ बंद। हाँ। अब हम नौकरी करब, चला। नौकरी करबू तू? ठीक बात है। नौकरी तो हमार लग गई। हाँ। हाँ। तब ओकरे बाद कब, आप का करबू तब? अरे, अब तो बैठ तू ना, खड़ी हो कब से। हाँ। हाँ। का है? अब बूढ़ा। का? कहा था कि कौने बैंक में मैं पूछूं? कौने बैंक में पाऊ है? तोहरे बैंक में, हम तोहर मैनेजर है, तू हमार चपरासी है, अरे नौकर। मेरी बहनी, हम तोहर नौकर होइ गया भाई। हाँ। तू हमसे ऊपर होइ गया हो। और ना अरे का? बपाई रे बपाई, अब तो लोग होइ गए। मतलब हम तोहरे नौकर सख्तो बन के रह भाई। ओ, तब भाई यार तू खूब खुशी में भाई है। ओ। इधर रहे। हाँ। और तबो करत रहे। जब फेल भई रहे हम। मैम बन कर आबू और तू जब मीटिंग में हमार नौकर बन कर आबू, हम मैडम बन कर आबू। ठीक बे। अब कैसे हम, जब तू हमसे ऊपर होइ गयाऊ, हाँ। हमार कितनी बड़ी बेइज्जती होए वही बैंक में। अब हम ड्यूटी ये करे नहीं जा भाई। अरे जाओ, हम तोहार बेइज्जती ना करवाओ, अरे नाही, तू हमसे ऊपर बैठबू, हम तोहर चपरासी रहब, हमें कुल करे के होए। तू तो बैठे बैठे खाली, तू तो बैठे बैठे खाली पैसे निचरबू, कलम डोलाबू। बतावा। नाही, हमार बेइज्जती होए, हम ड्यूटी नहीं करब, हम जाए छोड़ दे। नाही, हम ना करबै। हाँ, हाँ। नाही, पर लेकिन तोहार नाम तो मैं लिख उठबा, तो लिख उठबा, तो लिखा। न जा। नाही। भनिस तू हमका नौकर बनो, पर लेकिन हम मैम रहब, तोहार बेइज्जती कभऊ न करब। हाँ। हम पतोह आई, पतोह के तरह रहब, तू सास रहबू, तो सास के तरह रहबू। ठीक बा? चल, अब ड्यूटी करब हम। चला, ठीक बा तब। लेकिन हमार बेइज्जती जिन वही की हो। नाही। हाँ। हे देखा ना, हमार बेइज्जती जिन कियो, अब जितना हम तोहका सताए रहे हैं, लेकिन तू हमें जिन, हमार बेइज्जती जिन कियो। अब हम हाथ जोड़त ही, जौन गलती होई तवन होई गे। हाँ, हमार वही जिन बेइज्जती किहू बैंक की माई। नाहीं तो सब हंसी करिहीं। हाँ, मजाक उड़ावे लगी हैं। अब हम तो, मान लो, हम तो तोहको बहुत सताए रहे हैं। लेकिन अब चला, हम माफ कर दिए हैं। अब हम गलती तो क्षमा मांगत ही। मत करो, पक्का प्रॉमिस? हाँ, पक्का प्रॉमिस। चला, ठीक है। चला।